का तू हल्ला करे आई भाई? आए, तब हाँ, हम ही ठेल ठाल देत बुढ़िया, मुसम्मा, हट, हमार तो रोआ एक ठेल सही ले। आए, चल बिट्टी, चल ना, हे डोरिया बनाई देई है। हे देख, ऐसे बनवे के बा जाने? ए, ऐसे, ऐसे। अरे, हमार सलिए घसकी जात बाटे। ए माई, हाँ? एक बात बताई? हाँ। चुनबुल जोन है ने? हाँ। काल देखे अब एक ठे बुढ़िया बेचारी अपन लखारी कबो तोड़त रह रही, गई नू लपक के झगड़ा लड़ा ली। अरे वैसे है ये, है ये। आज नहीं खेत में चल, हम सब नहीं, आज हम आप देखा पेड़ लगाए है ना, तो ऐसे डाढ़ बांध देई है, तोरे भरे सींचे में हमें आराम मिले है। रची खेतवा और ले ले, रची सब ले ले। नाही बिट्टी, झगड़ा मार करी, जाई दे। लियो, हटा ते। हला बिट्टी, देखी बनवा ते। ए, बनवा ते, हम थक गई हैं। बनाई ना, हले, हले। हाँ, आओ, आओ बिट्टी, आओ, आओ, माटी लेके बनवा। हाँ। का ये धरा। का तो बड़ी बहुत। अरे बहिनी, कवन हमरे खेतवा में बाटइ हो? एन्हा न जब जाई घर धरे आई, ए देखी नहीं नोच चोथ लई जाई, आजकल हमार कुल धनिया ले से नोच लई जाती। अरे जवन है वो, अरे के के हऊ हो? के के हऊ तू सभी? तोहर सके। का तू हल्ला करे आई भाई? अरे मोरी माई। तो हम अब ढकेले ही है सर। तोहार चोटी नहीं आई जाए ने। का हम किए ही है? काल केस गऊ कुल सरसैया पतिया हमार नोच ले आऊ तू। खाओ तू नोच के लिया के। और झगड़ा हमके करे आई हम खाए हैं? ऐसे है जे का, का तो भूत धरे का? अरे मोरी माई! ई केकर हरदी रहा? केकर रहा? हमार हौ। कहाँ से लियाई बोए रहू? कौने नैहरे से लियाई रहू? कैसन नैहरे से? कुल हरदी हमार उचार लिहू तू खन खन के, काहे खन लू भैया? अरे मुँह जबरदस्ती खन लेबू। झगड़ा करे के उतारू भा बाटी ने, ना के पाइन त आइन, आइन हम हंसे। कहो बहिनी, हे बहिनी। हाँ। तोहर डड़वा कहाँ बा? ए, डड़वा कहाँ? देखा ना, डड़वा में बांधत है ये। अरे, त आँख बा, तो ऐसा ही देखा था, डड़वा यह बाटे। अरे, हर जगह खुदियावत न्याय के था बिन हऊ। डार हमार यह बाटे। ए, समझ ए भाई, हरदी सुना पहिले, हरदी बोल, तोहर हरदी जाई, आग लागे। हाँ। सीधे से मान जाऊ, नहीं केस करब केस। अरे जा तू ना, अरे जा तू हरिया, हम हकड़ू जिन हमसी। हमार झोटा पागल हम मारे ही थियन तो हैं। अरे त का हमाई अनपढ़ गंवार समझे हऊ? आउ का तू अनपढ़ गंवार ना का हऊ, आउ झगड़ा करे बुढ़ापा मनई अबे के। हमें से लागत तू हमरे बारे में जाने ना आई हऊ। जाने है ये। ना जाने हऊ। हाँ, ना, अरे रे, जिन मारुन है, ये देखत हऊ ना, लगाई थे, खींच लिए भाई। अरे का हम के सास बाल डूबा है का? हम के आवत आवे आई है। का तोसे कमजोर है का? अरे तू उनकर माई हऊ बड़कुक ना? हाँ, बड़कुक माई है। इही नाते तोहे जोगवत है। एक नाते हम जोगवत, तू छोटकू के मेहरारू काहे के हमरे, जौन हमरे हैं मालिक साहब ना, हाँ। उनसे ज्यादा पटत है। अच्छे। और न जानत हो तो जाए कौन से पूछ लू हमरे बारे में। बड़ी लिहाज है तू करत बाटू की। देखा इज्जत से कहत है, ई फरसा उठाओ, हे लड़की है। तई खनत रहे ना, तोही देखे हम। काई खनत रहे तई? खनत। काहे खनबे रे? आए तो ये तबड़ा लगाए तब भाई भाग जाबू तड़तड़ाई, समझू? चट्टी रसगुल्ला है, चुरा लिया। कहाँ चुराए रे? तोर माई झिल्ली चुराई के? एक काम कर। हम बोल है, देखी रोज के चुरावत था, चुराई के देखत हूँ, हीरा माई देखा, जो तो शर्म लड़किए खटाई जाई तब बताई। हे बेटे, तई जो। जो घरे जो, जो। केकर नातिन रही? हमार ह। तोहार है? हाँ। कहाँ से लेके आए रही? अरे, कहाँ से लेके आओ का? हमरे बेटउआ पतोहिया का है। कहा था हमार है, हमार। हाँ, हमार नातिन है। बुढ़ाई दिन तोहर बिटिया भाई क्या? हाँ। अच्छा। त पतोहिया छौनी छौनी दे रही? हाँ। कई गिलास पिए रहू? पाँच गिलास। अच्छा, तू भाई पहलवानी देखावे आऊ खेतवा में। हाँ। त अखाड़ा लड़बू? का चाहत का हऊ? त सीधे से चली जा हटकी से। हम कहे तू चली जा सीधे से। आए तब हाँ हम ही ठेल ठाल देत अरे, बुढ़िया बू समझत नहीं आए। हट तू। चल, चल। आए त का समझ के रखे हो, एको रोमा मा टेढ़ कइ लेबू का? हाँ, कइ लेबू। ऐसा ही झटका में ना चली जाबू, समझू? का तू मरवैया हो का हमके? हे बुढ़िया सुना। हाँ। बहुत जाड़ा लागत बा। जाए के बचाई तान के सौतो नहीं त भाई हम ही तो बनाई है, हौदा एस बार खोल के आई है उधर। हौदा एस बार खोल के आई। फैशन है ई। फैशन है, त का अपने सास ससुर पे इज्जत बोलत है उधर। तोरे तो बुद्धि बा ना एक पैसा का। तोहरे जैसे हमार ससुइये रही, जवन आज हमसे दूर बाटे। एक दिन उनका ला धना धन, धना धन, धन दई दे रहे ना, तबे सुधर गई। का तू हमहू मारे चाहत हो का? अरे त ना सोझे सुनबू त भाई कुछ रास्ता त अपनावे के पड़े। तू मारे में दिखाई हो हमके इहे। ऐसन करे ना, ई हरदिया खन लिहे हो, त लइके जा, दुबारा ऐसन गलती जिन किहू। हमार हरदिया यही थे रहे। अरे त ऐसे कैसे रहे, उठावा ये का हरदिया हो, ऐसे कैसे रहे हरदिया त हाई नहीं। सुन ना, ज्यादा बौराई जिन चढ़ावा, जानो गुनाह ही है। हम तो अरे थे, देखा था भाई, हम मसक मुसक कोहरिया कह देबै। यहाँ बा। नौ। ई पेड़वा का करे खेतवा में? 1 रुपया लगाए देब ना, उठवाए देब यहाँ से तोहरे। अरे बूढ़ा, जा उठवाए दे तू होत। बाई ताऊ चट्टे उठवाऊ तू काहे ने? घबरा, घबरा, एक खड़ी रहा। ई बतावा, ई पेड़वा का करत ही आई? पेड़वा तोहरे मुड़े बाटे का? छतिया बनाई ने। अरे त अखिया ना फूटी होई ने, कहा फोड़ दे तब देखाई तोहरे। का तोहरे छतिया बा? तू त खड़ी है। अरे त देखात ना आइबा। तो भुइयां बाटे है। खेत कियारी हऊ बोवई जोतई बिना, पेड़ लगावई बिना नाई ने। त बड़ी लगवार भाई हऊ, जा तू कहन दस बिसवा लिहू तुम लगावा। अरे माई, लगाए, चल, का बेटी? चल ना तुम्हें मार मुड़ देबे। तो बहुत झगड़ालू बावे, पड़ोसन माई के मारे रही। मारे रही? हाँ। अरे इतना जानत हवा त जान जा। अब नहीं त लगा भाई घुमाए के ही चार फेरा दे। ए, ए। भाग, ए, भाग, चुप। भाग, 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 सही बात है। ऐसे हड़कावे के चाही। अगर कतौ कब्जा करे बना भाई क्या, त रच के जवन ऐसे चलत ना, त ऐसे चला। अउ केतना तोहरे अंदर अकड़ न रहई ने, अकड़ देखावे के क्षमता रखा है, मतलब, अब इहे त बा, डाढ़ हमार हेया रहा। ना, हाँ, इही रहा हमार डाढ़। ओकर बाद नहीं, ये ना रहा। डढ़वा बुढ़िया के हे, देखा हे, यह रहा। अब हम काटत, काटत यहीं पहुँच आए। अब यहीं पहुँच आए त ओकर डाढ़ यह बिटियो आई बनत रहे के हटाई दिए। अब एक आध साल जाते जाते ना, ई डढ़वा जौन हम ना, हे यहीं पहुँचाई दे। तो धीरे धीरे हड़पत रहबै। और भाई जब हमरे अंदर बोले कला बाटे और हड़प सकित है, त हमार केहू करे का? त हम आपन दान पानी के भाई दुनिया में भैया जियत खात है, चली आपन तापी ओपी बूढ़ा गई। ऐसे ही हम सबके चाप के रखी थे, सबके दबाए रही थे। केहू करे का हमार? हम बड़की है। चली कौरा बारी तापी सेकी, काव करही। ई हरदियो हमार तोड़ी लेहे रही। इधर एतना बाटई। एका अइसन करी, एकर खेतवई कुल हम लई लेई, 2-4 हजार दई देबई। लई लेब खेत सहरे के। चली, कौड़ा उड़ा बार लेई अब। इतना गढ़ा ये कई देहे बाटई। कौनो आइके रतिया बिरतिया संडास न कई देई एमन। चल, देखत हई। वैसे बुढ़िया डेराई गई है। नातिन बताई दे, सो डेराई गई है हमें। बहुत तेज डरान होय, आज बुढ़िया भाग गई।